हैं? गोड़वा मीज दी? ना, गोड़वा जिन मीजा तू। मीज लेई हमारे बाबू। बुढ़ाई गए, गोड़ मीजबा। ये यार। ना, गुलन्ना यार खुद ही। अरे बाबू, का कही, ना मीजा तो मारो खाब, जानता ही नहीं। दादा, तोरे हियाँ भाई, भाई, ये भले, चला ठीक है, चल बे। ये सब यार बहुत बेकार है, मेहरारू गुलाम है, चल। का अतुल भाई? हाँ भैया। अरे यार भाई, का तो का बताई ने? का भाई? इतना बुरा हमारा हाल चलता है। कैसन? अरे भाई, जब से बियाह करे ना मेहरारू से अपने। हाँ। अरे यार, का बताई, मेहरारू से परेशान होइ गए ही हम। का भा? अरे यार, बर्तन धोआवत भैया और कपड़ा धोआवत है, कौनो हमारी इज्जते ना बाटे। रतिया वाला कमवा ना करवावा। चुप रहा यार, ओका सब जिन बोला। का भा? अरे, अब वो पूछे बात गया। अरे यार, हमार बताए रहा, हमारा मौसम बने। अरे यार, बियाह हुआ करबा तो खुद में पछतावा, बियाह जिन करे, ठीक है? रड़ुए मत गया, का चाहत है तू? नाही, मतलब बियाह करे बहुत पछतावे, जान ल्या। मेहरारू आजकल ना, मेहरारू गुलाम बने बन जाए के पड़ता है। गुलाम? हाँ। अरे यार, तब तो बेकार है बियाह करे। हाँ, बर्तन धोइए, बताओ, खाना बनवाइए, कपड़ा धोइए, मतलब वो का है बियाह होई करे? ऐसी बढ़िया हम जानता का करब? हाँ। लाइक भाग जाब। हाँ, ई काम सही बा। ई सही है ना? हाँ, ई सही बा एकदम की। सारे चला, लाइक भाग जाए, तू सोचत है 4 लाख खाए के लिए दुआरे दुआरे आवे। ये चाहता है यार तू? नहीं, नहीं, दोस्त है यार। अरे दोस्त है तो दोस्त का का करबे, मार लेबे? जाई देखी भाई, ए मेहरारुआ ना। हाँ। इतनी गुस्सा है यार भाई, मरबो करत लाठी लाठी हमका। मरबो करत है? हाँ यार, जाई देखी, नहीं तो मार खाए पड़ी है हमका। हमको दिखा दे यार भौजी का। चुप रहा, नहीं मार खाए को, चला फिर। अरे चला का, छुई देंगे जान ला, मार दी बहुत है। हाँ ससुर। चेक कर ले। महू लिया चला। नहीं, नहीं, तो नहीं लिया जा। अरे लिया चला। हम खराब है का देखे में? अरे नीक है, लेकिन भाई मार खाइए फोड़ का मतलब है। अच्छा। हाँ, जाते हैं। चला ठीक है भैया, जा, जा। और भैया कहाँ हो? बस यार ऐसे जात रहे हैं। भाई बहुत लंबी उम्र है। हाँ, कब हमका याद करत रहे का? अरे याद का करत रहे, हम कहे चलते ही आज उनसे मिले का है, बहुत दिन हो गया है। अच्छा, अच्छा। तो का बा, का उ रजुआ से बहुत बतलात रहे, हम देखे यार, अरे का बताई यार, हम कहे यार, चला भौजी से हमहू मिलवाए दे। का कहें तू? तू कहा था जिन जा, नहीं मारो खाबे जूता। काहे बिना? का डरात का मेहरारू से? अरे सार बहुत फट्टू है। फट्टू? अब ओकर जानबे ना कर सकती। नाही देखा, ओकरे रहा, हम सुने कि मेहरारू बहुत बड़वारे घरे के आऊ। अरे यार, बहुत मस्त लागत, देखे ना, फोटो में देखे। नहीं, हम देखे तो ना यही, मगर ई सुने है कि मतलब प्रधान धान बिटिया है, बियाह बहुत तगड़ा करे हैं वो। हाँ, हाँ। ओमे ई बात रही कि गद्दारी ई करें, बताएं कि हम बहुत हाई फाई यही। अच्छा। अब बियाह करके ले आए एक टुटही मड़ही में। टुटही मड़ही में? कहें हमरे बोलेरो है, टेक्नो है, गाड़ी है, चूतिया ओका बनाए हैं। चला आओ, चली जा, आज मिला जाए उनके घरे। चला, ठीक है। भगवती गाड़ू कानी कहाँ चला यहाँ घूमे। अबे कपड़ा उपड़ा धोवे गया है, चूल्हा बर्तन करे गया है, पता ना कहाँ घूमत है। आवन जल्दी कराई, ऐसी नहीं के करे भाई। कहाँ गए घूमे? अरे कहूँ ना, घरे घरे बस दोस्त से मिले। दोस्त से मिला था, कपड़ा उपड़ा के धोए ना? अरे कपड़ा उपड़ा धोए ले। धोने ले धोआ। अरे रोज रोज मैं धोई? चार पाँच ठिया धोए, धोए नाही अबे। हम ना धोबे ओबे। जाए धोवा, बर्तन धोए क्या है? चूल्हा साफ करे क्या है? तो तोसे बियाह होए के और एक और मतलब है हमका। काम वो ना कर पाऊ हम। करबे? ना करब। करबे? ना करब काते ना। काते करबे ना? हाँ, करबे। बटुर जा जब तेज से बोली तो। अरे, अब वैसे गरमाइन जात हो तू। लेकिन भाई, बाबू हरे ना जी जानती है, भाई, बेइज्जती हमार होइ जाए। कुछ ना हो बाबू, बेइज्जती ना कुछ ना हो। जा, कइ ले, जा। जा उठे, कइ ले, जा। जा, कइ ले, भगवती गाँव में मारल लाठी है, सुन जा। अच्छा, जात ही, लेकिन बाबू देख ना पाओ, ठीक है? ठीक है, बाबू ना देख पाएंगे, जा जल्दी। हाँ, जाते सब कोई आवत है। जा। चल, तक गए, खाना वाना बनाओ, चलते आराम करे, टाइम दे रहा हूँ। पता नहीं, बर्तन वर्तन धोएंगे नहीं। अबे दुआर उआर बहारे नहीं लागत है। लागत है कपड़ा उपड़ा धोवत है अबे। चलते हम आराम करे तब तक। गोरी देहिया कोरी चुनरिया भीगे ना बरसात में, गोरी देहिया को, गोरी देहिया। बताओ, हम काम करते हैं, सोवत ही हैं। ए, उठबू? धोया का? हाँ, सब धो ली। अबे दुआरो नहीं बहारे लागत हमका। दुआर उआर बहार ली नहीं की। चला ठीक है। काम सब होई गवा। अच्छा। हाँ। का देते माँ, गोड़ मींज देता, पिराता है। अब तो गोड़ मींजी? मींज दे, पिरात है। नाही, अब भाई बाबू यहीं का कहिहैं? कुछ ना कहिहैं, बाबू को हम देख लेब। मींज दे पहले गोड़। नाही। मींज दे। हम जाते घूमे, मींजे उजे ना कहूँ। घूमे ना, मींजे गोड़ पहले। चल अब, ना भाई। प्रधान बिटिया ही ठोकवा देब, अगर गोड़ ना मींजे तुम्हारे। हाँ, सब प्रधान बिटिया के ताव दूँ है। हाँ। प्रधान बिटिया हो। हबू नहीं बोले हमरे। हबू नहीं बोले, का करबू? गोली मरवाए तो का तोर बाबू, ठीक है? हाँ, ये अजब देखा ताव, ये प्रधान बिटिया है, प्रधान बिटिया है। का करिहैं प्रधान नहीं पूरी? मींजा बताई, का करिहैं? हाँ, प्रधान के ताव देती हैं। मींजा, मींजा, बहुत मजा आवत है। ए, नहीं, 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 बस। का बाबू? ए, दुअरवा का करता है, मेहरारू को गोड़ मींजत है, रजुआ। नाही बाबू, गोड़ ना मींजे, बैठे रहे, बैठे रहे। अबे, हमारा मींजा है। अरे बाबू, का करिए, बैठे रहे बस। कै बजे हमका रोटी देइहैं, कोई पसरी है? जा खाना वाना बनाबू। ए, अपने बाबू समझाया, ठीक है? अबे का कहत बा, अपने बाबू समझा लो। देखा बाबू, अब का करी, तुहिन तो बियाह कराए हम, हैं? बुढ़ाई रहा, हम खिया ना पाए तो कौन का? तुहिन तो बियाह कराए, का करी अब बतावा? अब बियाह कराए ही बने। जब से बियाह करे हम नौकर बन के रहा था घरे में। जो मेहर बिलम्बा काम करा, और का करबा तू? का करी बाबू बतावा? कमाए ना चाही तो का, कमाए के लावा, हमहू खियावा, एक बने के रोटी दे। देखे हो बर्तन माजत रहा, कुछ नहीं बोले। अब भैया के सामने दुआरन गोड़ नहीं जोड़ दी है। गोड़ ना मींजत रहे बाबू, बैठा रहे बस खटियो पे। हमसे झूठ जिन बोला बस। गोड़ मींजत रही, का करबे बुढ़ऊ तू? अच्छा दुल्हन, हम कर दी नकली भाई। काहे ना करे, सही बोले की तो। ये हमारा तो मलहई वलहई बनवाला। का करे, वो झूठ बोला क्या? ज्यादा जिन बोला, ठीक है, हमारे बाबू हैं। तू हमका मारे है? ए, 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 दुल्हनिया, झगड़ा जिन कर, कहत हई। ले बियाह करा ले ना। आई बाबू बढ़िया मेहरारू मिली है हमका। कहा तो प्रधान के बिटिया आई। प्रधान बिटिया ही गोली मरवा दोनों जने का। वाह देखा। देख लिया, ये है अब। गोली मरवा हमका, तुहू के कहत द्या। अब का करी बाबू बतावा? प्रधान का बुला, प्रधान का। जा बाबू, लेकिन केहू बताया जिन, ठीक है? हमहिन तुहिन जानत ही अब। घरे के बात घरे में रहा है, केहू जाने ना पाओ, ठीक है? नहीं, हमहिन तुहिन जानत। जय राम बाबा। ओहो, जय राम, ओ जय राम भैया। अरे हम कहे रहे कि वहीं आओ तही बगलिए चला। ए। हाँ, भले आ गया भैया। सही बैठा। और का भा, कोनो बात है का? अरे नहीं, नहीं, घर के बात है हमरे। का देखा था रे? घर के बात है, हाँ। ए, पेलाई जमाना सही हो गया है। एक बात है। हाँ। हाँ, मेरा वो मारो है। हाँ, मेहरारू। ये डांटत रहे बेटौनू का, कितना धूम होता रहा शादी कौन से कही। कम से कम कमा के लावा, एक रोटी हमहू खियावा बुलाई। सही बात ये पे। तो लड़ी रहा था, 8-9 बजे दिन की उठा था। वो लड़ी नहीं? वो लड़ी रहा था, और कभी कहीं नहर गुलाम नहा का, ये बात नहीं हो जाता। बाबू यार झूठ बोलता है। हम सब दूसरे को सुनत रहे, मगर चला ठीक है। अरे यार, चला, आपसे बता दे कहीं। हमार मेहरारू ने अच्छी बाटे, खाना पीना बनाए, अरे, अच्छी तो है, देखत तो है, पसरी बाटे। अरे, तबीयत खराब। तबीयत खराब है? हाँ। ओ, ओका का बा? हैं? गोड़वा मींज दी? ना, ये गोड़वा जिन मींजा तू। बताया? मींज रही हमारे बाबू। बाबू, ए, मींज, हाँ, हम बुढ़ाई गए, गोड़ मींजबे। अरे यार। ना, गुलम्मा यार खुद ही। अरे बाबू, का कही ना, मींजा तो मारो खाब, जानता ही नहीं। दादा, तोरे इसमें भाई, भाई ये भले, चला ठीक है, चल बे। ये सब यार बहुत बेकार है, मेहरारू गुलाम है, चल। ना, ये सहूर तोहरे लागी, चल, हाँ, चल, जा, जा जा, भाई, निकल जा। यहाँ से। जा, तैये है का करब? अरे, एक दाँत जा, एक दाँत टिपिल टिपिल बोलत यहाँ। ए भैया, ए, एक दाँत चेहरवा देख ले। बोले ना, जा, चला जा ना भाई, मार से तो सही हो गया। आवा, चली। चली। ना जा पाई, जिन खराब करा, चली। चलाओ, चला, लेकिन भलाई बा। भैया। मगर संभर के है, इस पतो जिंदगी में ना देखे, नाक कटा दी तो है। फंस गए, फंस गए। हाँ, नाक कटा दी। ऐसे, ऐसे कही। अरे, जा कहीं नहीं। जा कहीं यार। बतावा। बाबू यार, तो कहे जी बताए, काहे बताए दे, हाँ? यार, इनका जबान खुल रखा। बेइज्जती करवा दिया ना हमारे पूरे गाँव में। तो हंसी ज्यादा तो हमार बेइज्जती है। का कर बताइन दे, कहे जी बतावा ना तो क्यों से? अरे, वो सब नहीं देखा, कहाँ सामने पसरी गई। ए, बुढ़वा, चुप। चुप, मार भाई, निपोरी जाओ तू। अब हमारा पिटाई तो कहीं दूर में। दे देखा तो भाई। अरे, मार के एक दिन करा है, सुनो, सुनो।